जानता मोनू? हाँ, बताओ। यार, बहुत दुपहरिया पड़त है। हाँ यार। चलते यार, नहीं बेचू काका के बगियो में ना। हाँ। आम पेड़ है मिठाऊ। हाँ। हाँ। अरे यार, हुआँ यार, बहुत यार, वो मुर्दा फूका है यार। अरे, कुछ नहीं ना यार। अरे यार, तो कहा दुपहरिया में भूत निकला था यार। भूत ऊत नहीं निकला। चला, हम रहबे यार, कैसे भूत नहीं है। चलिए फिर। हाँ, चला। चला। हाँ, चल। चला, वहाँ मिठुआ पेड़ है। वो है? हाँ, वो है, चला वहीं पूरा। चला, चला। हाँ, एक चढ़ जा। ये पे? हाँ, एक चढ़ जा। और? चल, चल। हाँ, चल। अरे दादा रे। भैया, तू रुआ बा। बहुत मीठ है यार। वाह, बड़क बाबा, देखा तो ढेर है यार। हाँ, हाँ, तूर, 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 हाँ। तूर, तूर जल्दी। पीछे देखो, पीछे। वाह, बड़ा क्या? पीछे अरे। तो देखो। अरे भाग मोनू, भाग। अरे बचा ले। अरे, अरे देख ये कौन कौन है?